मम्मी के फोन लगाई तो बीरबल के खिचड़ी करे हैं, कब्बे से कहे आवा भी ना उन्हें सबे के। हेलो। हाँ बिट्टी, बोल। पा लागी। खुश रहा। अरे निकलत गऊ कि नाहीं अबहीं? बस बिटिया, इहे तैयारी करत है, जानत हौ ठनगन फान ले तोर भौजइया कूदी बे। अरे तो लियाए आवा ऊ के। हाँ, पछियाए बा त लियाए त अउबे करबे, तैयार होत है, बस निकरे वाली है। हाँ, तनी अच्छे से आवत जाओ, बहुत भौकाल मारे है अपने जेठानी के सामने। अरे बिटिया, ओकर टेंशन तू जिन ला, केहू कुछ ना बोले, हम सब बन ठन के अउबे करब। हाँ, चला ठीक बाटे, जल्दी आवत जा। बिट्टी, खाना वाना बना के धरे रहे, बनाए ना आए है। अरे तू आवत तो जा पहिले, खाना वाना कुल बनाए है। अउतई मान तोहार भौजी जानत हू ना, एक थरिया लेके बैठे। हाँ, आवत जा। हाँ। चला ठीक बा, रखत है। बस निकरत है हम, चला रखा। हाँ, ठीक बा। कहाँ गऊ छोटका? ए छोटका! का भवा दीदी? अरे का भवा, घरे में इतना बड़ा फंक्शन, इतना बड़ा पार्टी बा, तोहार माई बाप कहाँ रहि गयन? कहत रहू हमार माई आए, हमार भौजाई आए, कहाँ रहि जात गइन? अरे फोन लगाए रहे, कहत रहे रास्ते में बाही, आवत ही है। बहुत बड़ी बड़ी डींगत हू, हम कहे देख ले तोहार माई भौजाई कैसन हइन, जब देखा तब अपने नैहरे तारीफ करत रहत हू। अहीं देख लू कैसन है न। हाँ, चला, काहे ना देख लेबे, उ तो देखाइन जाए अब, हाँ, यहीं तक। तब का? हाँ, हमार माई बाप आ जात हन, कहू आई, आई बैठ के तोहार माई ही खात हिन, रहत हिन, कैसे रहत हिन, आज के देख लेबे, आज तोहरऊ महतारी आवता। आवत हइन, देख लूहू, सुन लूहू, बोल लूहू, बतियाई लूहू। तब बोलबे, बतियाब करबे। हाँ, कैसे पल्लुआ ओढ़े हऊ, पगलवन की नैया। उल्टा होइ गवा। उल्टा होइ गया। तू तो उल्टा ही पैदा ही भई रहू। पता नहीं कैसे ये घर में तोहर बीता जाता, हमरे वजह से बीता जाता। नहीं तो ये घर में ठेकान ना लगता। हमरे जेठान पाई गऊ, कुल चीज समझावत, रोटी पोवे के सहूर ना रहा। आई रहू बेलत रहू, छितनी इस बेल देत रहू, कौनो तीर भाट, कौनो वीर भाट, भारत नक्शा बनाई देत रहू। तो के पेटे में सीख के ना आया, जानू नहीं। पिसा सानत रहू, हेलुआ कई देत रहू। सानत सानत इतना कई ना कलेवा बची जाए, दुनिया भर के फेंकात रहा, भुलाई ना गई है। आज सिखावत हू दूसरे के। और का सिखाइब न? हाँ, जा तब खाना पीना बनवा, तार महतारी आवत, वैसे आज त अकवान ही पकवान बने। बने ना, बनी गवा। अरे बाप रे, इतना तेज। तब का ना, इतना बेर होइ गवा, बन न जाए। चला मम्मी आवत हन तहारू तो ठीक बा, तार भौजी कूदी हइन। अब मम्मी बस कहे रहे, कहा था भौजी को लिया आया, अकेले कैसे घरे रहे, जाना तू भैया पापा सब परदेस है। हाँ, तो बर विदाई में धोती वोती देख पड़े कि कूदई हन सब। हाँ, तो दुहू बड़ बड़कवा हो, बहुत बड़ बड़कवा जनावत कुल अपने लगे रखा तू तो दुहू, जैसे अपने माई भौजी के देत हो, वैसे हमरो माई भौजी के दुहू। चला, उ तो देबई करब। चली भाई, हमें बहुत तैयारी करई बा। अरे रे, तैयारी करई बड़ी, जैसे कुल कमवा नहीं कहीं खाई ना आवत ही ना, आइन बड़ी। राधे राधे, जय श्री कृष्ण, हर हर महादेव, जय माता। चलबू जल्दी जल्दी बढ़ी चलबू कि मेहंदी लगाए हो? डोलत नहीं है क्या अम्मा? हाँ, हम पैदल चलत हो इतना दूरी, गाड़ी मोटर इनके घर से नहीं ने उतार देत है। अच्छा, उतार देत है, तू बड़ा गाड़ी करे रहू है। तो का तू कूदी हो? हम जात रहे अपने बिटिया के हियाँ, तो तोहार का जाब जरूरी रहे, हाँ? सजी हऊ? हम कहे चली देख ले तोरे बिटिया घर दुआर। हाँ, घर दुआर देख ले। जहाँ जहाँ हम जावा करी रिश्तेदारी, वहाँ वहाँ तू पछिया लेवा करा। अच्छा। बिटिया घर का हमार खराब बा का? चल तू कहन देखा। हे देखा निक लागत है घरवा। हाँ, निक तो लगता ही बाटे। चला। ए अम्मा तो हम पहले हऊ हमार। हाँ, तो का तो हम सब देखे, हमें ना देखे। समधियाने जात है, कितनो हमें तो चार जने जुटा रही। बड़ मनई कहबू। भले बाटे सास पतोह दुनो जनी पहिने है ना, कहीं ससुइया फुआ लासे बा, पतोहिया कुछ ना पहिनाए बा। कैसन अम्मा अंगूठी बा, हाथ फटे ना ले हऊ, कंगन ना ले हऊ। हला ला तू पहिन ला, तोहरे होई ते। हमरे ना होई, गिर जाए। हाँ, तो तोहरे अंगुरी मुँह से बच्चा सस ले हऊ। अबे खाए जा, खाए जा, तो जरत रहत तो काऊ लागे दे हैं। तो उतना ही बड़ा देवाई दे ना। हाँ, तो इतना ही बड़ा देवाई देबे, चला। जौन दू ठो धरे रहो, तोर यहाँ, एको महीना ना पहिन भाऊ। चलबो? परसिया खरीदू का? हला ले ले तो हईन। का करब हम, का भरा बहिन, चुनौटी भरा हो और का भरा? हाँ, तब जानत हऊ, सुरती सुपारी ले आई, खाई थे 10 दाई, वहाँ कैसे मांगब? जानत हऊ? चश्मा लगा ली हूँ है। अरे, जनतू नहीं। चला, तोहे का कुल बताई देब का? समधी मिली ही, वहाँ लाइन मारब। का कहू? नाही, कुछ नहीं कहत है, ये चार जने मिली हैं, देखा ताका। ए अम्मा, कुछ खाए ले तू, समोसा वमोसा। कुछ देखाता हो तो नहीं बाटा, ये का तो खाए ले अब। अब चला कहू ना, ई जिन कहू कि मूड़ खोले रही तने पे, रची रची नीचे करे रहू इतना। अब पहुँचे वाले हऊ। अब सुना, ई ना के बिटिया खिए जात हई, नंदे खिए जात हऊ अपने, त चलबू ही बैठ के खाई, कुल काम धंधा करू। अब कितना काम कर देबे उनकर? अरे, त अपने नंदे के साथे साथे हाथ ना बटउबू, कहीं इनका भौजैया आवे, कुछ करता ही नहीं आवे। एके उनकर जेठान बाटे हैं, बिटिया के हमरे, जाना तू भैंस अस बा, न डोल पावे, न बैठ पावे, न कुछ करे। वही कुल बिटिया हमार खटत है, देखबू। पाता सीतर बा, फिर इंजी के खरर खरर करत रहत है, और चकरी अस बैठ के खाली ऑर्डर थमावत है, बस। हम तो देखी नहीं है उनके जेठान। हाँ, तो चला देखू ना, अब उनसे बच के रहू, कुछ बोलबी ही ना, तोहार मुँह नहीं नोचे। चला। चल जल्दी जल्दी, अब निचका गए ही, पहुँच गया, घर दिखाता। अरे तो हबर हबर जिन चला, दूसरे घरे जाता हूँ, धीरे धीरे चलबू की। ए, तो चूटी है क्या? हाँ, तो वही सब देखे कहे, आ देखा, कहाँ के लोग करके आवत हैं, धीरे धीरे चला, जैसे नंदे खियाँ आई हो, तुम्हें कहे रहे, रच के मूड़ तोप ले हो, तो तू इतना कहे कि चलता हो, हमरो माई बन जाबू का? हम इतने पे करे हैं बुढ़ापा होए कि तू इतने पे। अच्छा, उ तो पता चलबे किया था। ये माँ देखा नीक लागत है ये। नीक बहुत लागत है दुलहिन। अब बिट्टी हमार खड़ी बा, बोलाई पहले। देखत हऊ चारे घर रहा है, अब जवन बंगला बनाई ले है, बिल्डिंग दुई तल्ला के। ए बिट्टी, बिट्टी। अरे मोरे माई, कहे रहे बन ठान के आओ, तो सभी एकदम नानी बन गई हऊ है। तब का बिटिया, तोहार बदनामी न होई, यहाँ के नाते हम सबे बन ठान के अउबे करब। कहाँ से ले रहे मम्मी? अरे कहाँ से ले रहे, चुप रह तू, ई जिन बतावा, भाड़े से ले आई है। बोले, अब का करी, तोहार इज्जत के तोपबे करब। तब आई त कही, कहाँ से इतना आई के तोहरे सबके लगे, इतना बन ठान के आई हऊ। अरे बिटिया। अब भले करू भौजी, चली आऊ, चला अब काम धंधा करत जा। बिट्टी, हम लियाए आए उनका कि तोरे संगे हाथ बटाए लेही, काम करवाई। एक तोर जेठान बा गदही, असु कुछ करवाई ही ने, कुल तोरे ऊपर भार परत है। देखत है कितना दुबराए जाता है। का मम्मी, दाजा रेसी में एकदम न पास ही न। कैसन घरे में बियाह शादी कई देहे है। इतना ना बिटिया हमार देखी देखा आवत रहे, पछिया ली, उनहु भाड़े से लेवे के पड़ा। अब 2-2 हजार भाड़ा उनहु देख पड़े, हमरो देख पड़े, 4-5 हजार के फटका डाल दी। अरे आई जात का का? हाँ। अरे छोटका, का? सही कहत रहू, तोहार मम्मी, तोहार भौजी, दुनौ जने एकदम जैसे मलकिन बड़वारे घरे करी हऊ यार। तब का न, तू का जानत रहू, बस फेंकी था का? सही कहत रहू, तू तो बड़ी बड़ी हाँकत रहू, हम तो सोची ऐसे फेंकत रहू। तोहार भौजी भले मोहनक थूथुन, लेकिन एकदम मिथुन बन गई बा। अरे। ये हीरा खा क्या? अरे नाही बिटिया, इहे चढ़ाए रहे पतोहिया के बियाहवा में, उहे पहिने बा। हीरा के है। अब हम कहे बियाहे शादी न पहिरी तब कहिए पहिरी? वो तो ठीक बाटे मम्मी, तो हाँ, बुढ़ाई दैया। का करी, ये हमारा दिए सास देहे रहिन है, जान तू पुराने जमाना का भाई। अब धरे धरे कई आ जाता है, का भाई पहिन लेता ही। अच्छा बा है, हीरा का। हाँ, देखत देखत एक मनी तोड़ देही, तो हमें डांडो देवे पड़े, भराई पड़े। दूर ही रहो उनसे। ये तो उठा उठा लुकावत हइन जना। हाँ, तब कहती, "Don't touch me." अरे बिटिया, हाथ जिन लगावा, एको मनी गिर जाए जाना तू, तो सोनारे के हियाँ लेके जाए के पड़े, जोड़ावा। चल मम्मी ही खड़ी रहबे का, चल पानी सानी पीऊ। ए मम्मी, हथवा, हम सोने कंगन पहिने हऊ। हाँ, सोने का हवई क्या रहा ना मैं? ए कंगनवा हवई सोने के, हे यहाँ वैसा ही नकली। हीरा है, हीरा। देखा तो इनके सब चक्कर में हमार मुड़वा फूला जाता। तू तो माई बनी हऊ। छोटका, तोहरे नैहर वाले का आगे तो हमरे नैहर वाले लतवा जुतिया न होई ही। हाँ, तो कहत रहू है कि अपने फेंका थिन, फेंका थिन, बस अब देख ले। उ तो हइये बा। अरे, हम नाई देखत रहे, नाई जानत रहे। अब तब रे आँखी से देख ले मानब। ये छोटका, का? तो गुड़ फोड़े रहे पानी पियावे बिना, अब तक नहीं सब पीले, लड्डू काजू कतरी ले जावे के पड़े। अब गुड़ फोड़े रहू के? हाँ, है, गुड़ फोड़े रही। कैसे पूछ के? ये तो हर जेठान मुड़ू ना तो तीन का। दिखत नहीं, देश कमाई बनी आई है। जरा सब कटा मोट भैंस से खाई। हाँ, हाँ, ये चुप रह तू, तू का और बेइज्जती करावत है। के का कहाँ है? अरे, तोरे भैंसिया कहत रही है। हाँ, वाह, तो वाह, वाह। हाँ, वही, हम बताए रहे। अच्छा, भैंस दूध दूध बा, लागत है दुनाऊ। ये लगता तो मरवाई दी का? ये तो पूरा पुलिया ही खोल देता है, करणवा ना के लिए आई है। चल, अब पानी वानी पिया, जब तक बैठा अब जा। चलबो तब कि हम तोहार घर में जाई, घुस के पानिया निकाल लेई। ये बड़ी छुछमाछर बा बिट्टी। काहे भौजी, मरवाबे का? मोर तो भैंसी, मोर तो भैंसी, इनके जेठानी सामने कह देता हो, भियन तुम्हारे बिटिया के ताना मारी। ये माँ, छुआ छींके बकरा पहचान जाई नकलिया। हाँ, तू ही तो ले रहता हूँ है। चला जे घरे में। पहचान जाए, जवन तवन एको मनी गिरा, तो जेकर लिया है भड़वा से, ओकर डांट देवे पड़े। हाँ, तब का 2000 और बढ़ाए के देवे पड़े, कट जाए, जानू। चला, कनी क्या तो धाई देवे। हाँ, चल मम्मी, घर चल। ए मम्मी, आवे में कोनो तकलीफ त नाई भवा? अरे नाही बिटिया, गाड़ी करे रहे, बुक करे रहे जानू, त 1000 रुपया में गाड़ी करे रहे, तू ओकर 1200 दे दिए, 200 ज्यादा दे दिए, तोहरे पिछड़वा तक छोड़ दे। अच्छा। घर तक हम कहीं उतार दे, दुआरे तक गाड़ी जाए ना। हाँ। देखो ना, खड़ी रहे पिछवा। हाँ, पियर की। हाँ, हाँ, वही रही। अच्छा, लियावा छोटका अपने मम्मी भौजी पानी ओनी पियावा। आवा जल्दी से, पेड़वा लाई लेना। अरे, अब रही ही पिया जाई ले मम्मी। अरे बिटिया, पानी उनी ना पीबे, पानी ना पीते। जानत हूँ, ये पानी गिलास से हम ना पीते। वो ना, ना बोतलवा वाला बिसलरी। बिसलरी पिया था रोज, इनारा पानी काढ़ काढ़ पिया से तब ना आए। चुप रह तू, यहाँ भोकाल मारत है तो अच्छे से मारी ने इनके सामने। तोहर बड़ा ये करत है कि गरीबी। हाँ, भले भलुआ पानी फरिया फरिया पीत करे। यहाँ बड़वार जनमावत है, बड़वारे के नहीं रही ने। हे मम्मी, पी ले पनिया। नाही बिटिया, ई कुल पानी पिए हमरे सर्दी हो जात है, गला पकड़ लेता। हम बॉटल का पानी पीत है, फिल्टर वाला। और जानत हो, बिसलरी। अम्मी हमार बड़वार है, बताए रहे दीदी तो। हाँ, हाँ, मानत ही। त तू न पीबू मम्मी, ए पी ले भाभी तू। नहीं, नहीं, नहीं। हम ना पी। तोहरा गटई पकड़ लेत है। हाँ। अरे हमरे घरे केहू पनिया ही ना पीते, ना लेके, नल दो दो गाड़ी में, लेकिन केहू पियत ना है। अच्छा। सब वही 5 लीटर वाला आवत है, फिल्टर वाला पानी, डब्बा में से वही बिसलरी भर भर फ्रिज में धरात, वही पियत। अच्छा, चला सही बा। ए छोटका, जा तब एकर रखी दे, अनार उनार खियाई दे। अनार के खाता है, फल फ्रूट खट्टा खट्टा, उहे हाल बा के ओका खात खात तो जीव बियाइ गवा बाटे। अनार रोज खाई था, रस्तवा में आते ना कुल ना कुल खाए है। हाँ। हाँ। कुछ खाए के मन ना कहत बिटिया, परेशान जिन होवा, खाए खाए उबियाइ गए, हद गए। अरे आवत गऊ है, संझा क पार्टी है, घरे में तो खाना ही ना खात जाबू तब तक तू सभी। अरे घरे में के खाना खाए, संझा कहीं होटल में ले चलू, चुप्पे से खियाए दो बिटिया। हाँ, काहे ना खियाए देबै? यहाँ होटल वोटल नाइन का? जौनपुर बनारस में होटल नाइन है? बहुत होटल बा बड़ा बड़ा। तब चलू, हम खियाई दू। चलू, फाइव स्टार में ताज में लियाई चलबै। लेकिन पैसा छोटका तू देबू। तोहरी मम्मी चूना लगवावत है, आई। अरे, ये का जनही केकरे पाले पड़ा है, तोहर माई है, केतना होता। पाले पाले कर तो पैसा हमहीं भराई पड़े। अरे, तो हम देबै ने, हम मजे पैसा लेके आए हैं। अच्छा, खेतवा बेच दिए का? खेतवा बेच नहीं आए दिए, जौन तोहर भाई पठवत है मनी ऑर्डरवा, वो का करे थे का, इनका प्राण की बिटिया के दे थे का, कुल हमरे खाता में आवत है। नून रोटी खाए लेबे, लेकिन तोर पैसा ना निकला। हाँ, 5 लाख वैसे कैश करे है क्या? जमा करे है। दे तो भैया, हम रख दे। हला ले जा तुम बेटिया के। हे मम्मी, इतना मिला जा तू सभी हम आवत। हाँ। जा बेटी के तू देखा घरे में। हाउ हमरे देवरानी के महतारी, तो हमरा तो महतारी है, हाउ। हाँ, तब का बेटी है, देख। सोचत ही कि हदैया तोहरे सबके घरे आई।